ये सारेन का वा हियाँ करता है, हमें लागत है ये आ गया है खरीदे का। आज इनके हम ससुर के चिरकुटऊ के हम बतउबे कर। ए चिरकुटवा! हाँ, बतावा। का वा रे, ई करता है? यही बेचत है। अरे ससुरवा सब बेच बेच पी जाए और 1 फुट जमीन हमार बची है, कहाँ हमार पानी बने? बड़ा विपत्ति आइ गया है। रुको जरा। तुमका कुछ पता लाग है कि नाहीं? नाम तो अबहीं सवारी लइके आवत रहे। अरे तू सवारी न ढोबिया बेटवा कि बगिवा सब बिक जाती है, और उ जौन है ई चिरकुटवा मारे है, नरक के है, सब बेच बेच पी डावत है। आखिर में है हमरे चियड़ियो भरे के बचे, ई सब बेच के पी ले ई सार। बाबा, चिरकुटवा आवे तो ना होते हमसे मिलावा। हम भी होते आ जाए, हाँ, आ जाए, लेकिन जात कहाँ हा तू, ये कत बताई दिया। हम तो जात हैं बाबा, माल लइते, माल ढोवे जात हैं। लेकिन हम फोन करब तो तुरंत आए, का बताई देते ही, आज ओकर सारे को वहीं अब खोद के गाड़ लिए का है, अगर जौन है न माने तो। तुरंत, तुरंत बाबा, हम खोद के गाड़ एका, एका जाने रहा, अबहीं हम जौन है भतीजो को फोन करब, उहो आए। अब देखी तो ये के है ससुर खरीदत है। कहो, जमीनिया फ्रेश यहाँ तो है? एकदम फ्रेश यहाँ है यार। अच्छा। दिखाई कौनो बवाल नहीं। अच्छा, तो हुआँ कहू है कि ना है? है, चाचा का लड़का है, बस। बस, बस। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हाँ, यही है हो पूरा? हाँ, यही। अरे भाई। सब जानकारी वही बताइए जो ना। अच्छा। वह बताई हैं? हाँ, हाँ। उनका पता है सब? एकदम, एकदम। अच्छा, अच्छा। पता है उनका। अच्छा, वो नहीं है का? हाँ, हाँ। ठेकेदार, का हाल है? अरे, जय राम, जय राम। अरे, तू तो भाई केहू की जमीन देख। अरे यार, जमीन देख क्या का, जानता है, हमारा नाम भू नारायण है। नारायण भाई, तू तो जान ले, जब भूमि देखें तो जान ले, पहुँच गए हम। हाँ, तो ये जमीनिया का हुआ, कैसे तोरे सबके? क्या पता होता है? बतावा हो, जमीनिया कैसे है? का हुआ पीछे? नहीं, का कितना है, मन से पूरा अपन है, का है? अपने है, कब, बताए नहीं का? नहीं, जमीनिया हम बताई नहीं, कहीं दाम न हो, चला। आई पूरी खइया से लेके पूरा, उ सब, पूरा सब अपने तो है। अच्छा। क्या है ना? हाँ। तू बेचबा हो? आए, छोट भाई। अच्छा। हाँ। तो आधा इनके है। पूरा देख लिया, सोच समझ लिया, जौन कहा तू वही दे दी दाम। आप ये बताई दे, ये नहीं पतलाई लिया। अरे भाई, तो हम बेचइए ना रहिन, लेकिन चला, अब ये निकाल रहता है, तो हम निकाल देब, का करब अब एकर? ये सारेन का वा हियाँ करता है, हमें लागत है ये आ गया है खरीदे का। आज इनके हम ससुर के चिरकुटऊ के हम बतउबे करब। ये ससुर हमार 1 फुट जमीन जौन है मारे हैं, नरक मचाए दे, हमरे चढ़ियो भरे के नहीं छोड़ैया हैं। ए राम राम कहा, सब बेच बेच सार पी लिहिस। और यहू के लाग आए हमार जौन है 1 फुट जमीनियो बेच लेवैया है। का रे चिरकुटवा? पैसा पूरा देत ही। ए चिरकुटवा! हाँ, बतावा। का भाई रे, ई करता है? यही बेचत है। अरे ससुरवा सब बेच बेच पी जाए और 1 फुट जमीन हमार बची है सारे। कहाँ हमार पानी बने? चिरकुटवा। पैसा पूरा देत ही। ए चिरकुटवा! हाँ, बतावा। का भाई रे, ई करता है? यही बेचत है। अरे ससुरवा सब बेच बेच पी जाए और 1 फुट जमीन हमार बची है सारे। कहाँ हमार पानी बने? अरे हमार कबर ओबर कहाँ खोदबे सारे, कहाँ मिलबे हमें? पहले खुदा दे, देख लिया। अरे भाई ना, अबे तो हम जीते ही रे। तो है कहाँ? है कहाँ? है 1 फुट 1 इंच। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? नहीं देखा भाई, क्लियर से हमका जमीन से। अरे का कहता? का कहाँ है? अरे साहब, सब बेच बेच पी लेता है, ई नहीं दिखाई। और क्या यार, तू तवात का है यार, 1 फुट जमीन। खरीदे आवा, हम खरीदे आवा, तू खरीदे। रहा, नहीं तो खाई खुदवा गड़वा। 1 फुट के काहे तू नाटक, नाटक करे हा? एकरे भतीजो के बुलाओ, भतीजो। हाँ, हम फोन मिलाओ, हम खुद बुलाओ, हम खुद बुलाओ। नहीं, तू का बुलाओगे? हम खुद। अच्छा, हेलो। चला, बुलाओ। अरे बंद करा पहले, बाजा बात सुना। हेलो, कहाँ है? बगिया में आओ पहले। बहुत ऐंठत है यार, 1 फुट से। अरे तोरे चाचा नहीं यार, हम अपन जमीन बेचते चिरकुटो बेचते, कहता हमारो है। तू आवा यार, पैदल आवा, तू भागत आवा बस। गेन, आई गेन, मारपीट न करत जाया हो। आई गेन, आई गेन। का हो? का भा? जौन है, दिखत है, का करे जाता है, फिर साला जौन है, बेचे जाता है। वो आपन बेचते नहीं, आपन बेचे जाता, तू काहे इतना बफर? अरे हमार 1 फुट, हमार 1 फुट, हमार रह जा यार, रह जा क्या, रह जा तू। अरे तू यार, शांत रुको जरा। भगवान, भगवान, ये के हैं हो? अरे यार, ये तो भूना ठेकेदार, तू यार ये नहीं जमीन लिया हुआ है? तौआ ना, तो हाँ, 1 फुट सुन लिया। इनके, सुन लिया, इनके 1 फुट 1 इंचो हम अपने कहीं करा लेबे, बाद में इनका हम समझ लेबे, इनके कोनो मैटरो नहीं ना। लेकिन उनके मनसुखे भाई के आधे हिस्सेदार तो वही हैं, हाँ। उन्हों को बुलावा जाए पहले। मनसुखे भाई आधे के हिस्सेदार हैं ना, तो ही गए। भाई, यहाँ बहन तक कहत रहा कि तो कहाँ इनके पूरा, कहाँ का है यार? हम तो पेला उतना देने ये कहाँ कौन पूरा हमरे? अरे यार, और के के है? अरे रुक जा यार। और के के है? सुनबा, अरे हम अब जाते नहीं ना। सुनबा, जौन कहबा तुहूँ क देवाई देबे। अरे यार, तू विकलांग आए बेचारा, ओकरे साथे जौन है गद्दारी न करा, आई जाए दिया, ओके ही गार दिया। हमारे तो आई कर जाए, अपन नाम से बेचे, बेचे कोनो हमका एतराज ना है ना। जैसे ससुर सब पिए खाए में बेच दें, वैसे यहू बेच डारें, किंचा बची तो है। ठीक है, वो बोला ले। और हे मनसुखे आई गए भाई। रुको जरा। मनसुखे आई गए, मनसुखे। हाँ, हाँ, ये सब मारे हैं, उबियाए हैं। एमा मनसुखे भाई ये सा है, ये चिरकुट आपन भूमि बेचत हैं। ये उनके चाचा लगते हैं, जिनके हैं का। हाँ, ये जौन है, कहत हैं कि पूरी बगिया हमार है। ये बताओ साहब, इनका दुई बार नपी रही, तो आधे के हिस्सेदार तू अकेल के है। वो तो हम तो हाँ, ये बात। और आधे में हम दुई जने ही, 1 फुट 1 इंच इनका है। अरे यार, चाहड़ी पहाड़ी होए, चला ना। पहले जमीन में चला लागत है यार। तू बता दे भैया। हाँ, भैया, पहले ई पेल देखता बा, पहले ई पेल बेच दावा। इनोते बाद जमीन बची। कहाँ पेड़वा, कहाँ रह गए? कहाँ ना पेड़वा बेच ले? कहाँ बेच लीन भाई? कहाँ? अबे मैं आधा बाबा तब बेचे ना, बस कहाँ से बेच लीन? मैं आधा जगह बा, आधा जगह। हम कहाँ बेच लीन पेड़? हाँ? अब तहाय कतो पेड़ देते जौन इच्छा हो। कुछ ना ना। देते जौन इच्छा हो, आपन इच्छा निकाल ले, मैं आधा तोल दिया। बात खत्म ना? हाँ, सही। आपन जौन पेड़ बा ना, पेड़ जौन बा, ओमे माँ निकाल दिया। अरे जौन माँ चार पाँच पेड़ आवत है, माँ निकाला। और पेड़ में जौन बा, ओकरा माँ निकाल दा, आपन तब काट के बेच देवा। फिर ओते बाद जगह आते बाटे ना, अगर दादा अगर बकबकात हो तो फिर भंडा उठाई फिर। वाह, सजू गजब यार। कहाँ भाई, वाह भाई, तो बताओ, तहार जौन रान बेच ले है। यार, अरे ना जे पेड़ हाँ गिन के अधवा इनके निकाला। अधवा ना निकाला। अधवा इनके निकाला। अरे, अधवा यही पर से तो रहा, ये पूरी ठुन ठुन कर दे यहाँ पूरा। अरे, यही पत्ते रन से है, माँ पेलवा तो माँ अधवा निकाल जा, अपन अपन एक देखा भैया। काय पेड़ उठे है तोरे माँ? काय, काय मतलब, अब चार पाँच पेड़ आवत है। बिल्कुल आवत है। देखो, एक पेड़ हाँ, लाठी उठाई था। पेड़ समझे हैं। हाँ, एक जने। मारे लागत है कि हाँ, पहले मार के रहे। हाँ। हाँ, पे रहे ना। हाँ। तो वहीं बोला, हाँ, क्लियर करा देते हैं। करा दिया। हाँ, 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 नूरपुर से बोलते हैं, हाँ। हाँ, यही तो हूँ। कहाँ है? अच्छा, थाना पर। अरे, इसे 10 मिनट का चला होते, जो ना हुए, बगियो जो ना आप नापे रहे हैं, वही एक दाईं जो ना फिर से बता देते का का है। अरे, ये सब मानते ना, ना, आज हम अपन वाला बेचइए रहे, चिरकुटो के बेचावत रहे, ऐसा माने के तैयार नहीं ना। हाँ, लेखपाल आवत हैं। का हो भैया लोग? आओ भैया, साहेब लेखपाल साहब, नमस्कार, नमस्कार। साहेब आए थे, साहेब आए थे। लेखपाल साहब, नमस्कार। लेखपाल साहब। ला भैया, ले ले। का हो, एमा साहेब, एक मैटर है भाई, मारपीट के नौबत आई गए। हाँ। वो चिरकुटो के बोलवाओ, चिरकुटो के बोलवाओ। बुलाओ भाई। ए! ले फोन करी, चिरकुटो के बोलवाओ। अरे यार, पैसा उठ चुका है, हम अच्छा फंसा है। ये बतावत जा। या। मतलब सबने रेहा ही नापे रहिन जा हम। हाँ। तो कौन विवाद पैदा कर विवाद दिया यार? ये आई है कि ये दुई भाई कहत हैं कि इनके मनसुखे भाई के नाइन कुछ, वो दिन तू ही नापे रहेगा, आधे हिस्सेदार अकेला तो आधे हिस्सेदार हैं। हैं? एमा 14 आधे पेड़ है। पहले बात सुनो, ये बगिया में गिन डारा 14 पेड़, हमका अबे तक याद है, तो उसे यार का माथा तो पच्ची सात, करे सात यार। उनके भाई ना, उनका पेड़ों में नहीं देवैया है यार। पेड़ उनके दे दिया। सात पहाड़ सबके है। सात में, सात में 3.5 इनके है, 3.5 में हमारे इनके। 3.5 तो है इनके बाटे। तो उनका ले लेते। आधा, आधा पेड़ उनके हो। उनके यार, एक हमारे एक हिस्सा हमरे कहे में है ना, उनके हिस्सा हम लेते ही भाई। अरे, जोन उछाल उछलत है यार, इनका दबाई ना। हम लेते। सुना, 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 पहले सुनिए, भलमने के नहीं मार करौते हैं। हाँ, भाई, कहीं साहेब सही बात सब जने भलमने घेरे के है, यस न करा यार, भुई टाइम महाभारत हो जाए करी, ऐसी तैसी करो। साहेब, हम बताई। जान लिया, ये साहेब होते, हिंजा खूना खच्चर हो जाए। अरे, अच्छा, अच्छा, नहीं, और तू एकदम शांति से खा, बहुत गरम बाटा, तो काम जानते हैं। हम तो गरम है। नहीं, तो गरम नहीं। सही हो गई, सुना। गर्मी। पहले बात सुना, पहले जितना तो हिस्सा तो का मिलता है, और ढेर गर्मी तो गर्मी ना करा। और सुना, सब जने यार मिलजुल के रहत जाए, बताओ, चार बोझ चैला, तीन गज जमीन सब हमें चाहिए। एकरे अलावा कुछ तो चाहिए। इनका पहले चाहिए भाई। इनका मार दो क्या? हमें 3 गज साहेब। हाँ। हमरे लगे सब एक फुट है ये। पी जाई सब बेच अरे, तू पी जाई, छोड़ा जाए, तू अपने भतीजवा के सथवा बाटे ना। हाँ, ये बतवा ना होते। तू वही गाड़ दे भैया, बस हमारे इनके फैसला। हाँ, बस ठीक। तू शांत रहो। नपा रहा, देखा, वो दिन खाई आई है। हाँ, हाँ। ऐसे बीचों बीच। एकरे हरी मनसुखे के है। हाँ, हाँ। सात पेड़ इनके मनसुखे का आई गया, ओकरे हरी सात पेड़ तोहार सब पे है। हाँ। इतने में आधे में तोहार है। अरे, तो हमारे कहाँ से आया, ओका बता दिया ना। या, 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 या। तो यार, सुन यार। गलहवा देखा था। गलहवा आधे से पहले यार। हाँ। जोन कहा तू का, जोन हम नापे ओका सुना, हाँ। ना अपने हिसाब से निपट ले। नहीं, जैसे वो हरिया के मनसुख के कोई के, हाँ, अब ये हरिया मा हमारे दुइ जने के है, हाँ, तो सुना, तो हमरे दुइ जने के तो बंटवारा करो बा। ये पेड़वा अटे ये। अच्छा, यही पर से, यही पर से आधा उनके होइ गए, चिरकुट के होइ गए, और आधे में हमारे बहिरू को। ठीक है, आधे में यही पेड़ के हरी तोहार होइगा, और आधे में तोहार होइगा। हाँ, चाहे वो हरी लेबे के हरी बताइ दिया भाई। बताइ दिया, हाँ, मैंने बता दिया, बाद में नाटक न करो, रिपोर्ट लगावे के पड़े। साहेब, हमार चढ़िया, हमार चढ़िया। चढ़िया यही ओरिया दे दे हमका। कौन ओरी? यही ओरी। ये हरी को हरी। नहीं, हरी। हैं? ठीक है, हरिया दिया। ओमू जाबे। हाँ, ओमू जाबे। उधर बाढ़ लीन जी। हाँ, अरे, वही मुँह चाहिए। जा, जा, तू अपने में जा, अपने में जा, जा, अपने में जा। अबे, हम आया ना। यार, भैया, ए, वो, आप ए, तू, यार, बहुत इनके ये होता है। भुईं खरीदे वाले, अब आज जा, वो नहीं खरीदा। हाँ। अब जा, जा, ना, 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 तार बनवा दीन बताया। हमार हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद।